का बताई, बड़ा जिउ नरक होइगा है। एक तो गाँव के किनारे हमार खेत है, तो जितने गाँव भर है सब वहीं जाते हग जाते, हमार जिउ नरक होइगा, परेशान होइगा है, बहुत परेशान होइगा है। समझ में ना आया। और एक तो खुरपो कुछ ना है, ना खुरपा है, ना हंसिया, किसे का करो। अब चलित है दौलत दादा, तीन लड़के हैं जनो, सब अनपढ़े हैं। अब जाते वहीं से कहिबे और वहीं से बहवाइबे कोनो मेर। हमार तो जांगर है ना हमरे, चलित है वहीं पे देखा। आओ भैया राम जी। जय राम जी। आओ भैया, कैसे आना हुआ गरीब के घरे? अरे आप पूछो ना। हाँ, हाँ, का हाल है? अरे आप पूछो ना, का हाल है। हाँ। काम रहा हमारे। हाँ, बतावा जाए काम। अरे हमार गाँव के किनारे खेत है, तो उमा जितने गाँव भर हैं, हाँ, सब वही मा हग जात हैं। बिना बताए? बिना बताए हग जात हैं। और कहूँ चले जाओ बाजारो जा, हाँ, जइहे सब वही मा झाड़ा फिर रहे हैं। अच्छा। तो आपसे काम रहा, जौन आपके लड़कवे हैं तीनों, उनसे तनी बहवाई दे तो खुरपा। उनसे तनी बहवाई दे। तुम्हारा काम तो होई। हो जाई? तो हाँ, ठीक है। बहुत परेशान हो गए, कोनो मेर निपटाए दिया जाए, हम बड़ा परेशान। ठीक, तो आप जावा जाए और आपके काम हो जाए बढ़िया। हो जाई? ठीक है, हाँ, जाओ, हम भेज देबे लड़का। तो आपके माथे छोड़े। हाँ, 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 हाँ। ठीक। जाओ। ठीक है। हाँ भैया, जय राम जी की। जय राम। करवाई दिया जी, तक। ठीक है, करवाई देबे। बड़े आदमी बन के आए के हुआ, इनके यहाँ हमरे लड़का का खूब हवा लिखा। यह तो कहता है लड़का ये कुछ पढ़त लिखत नहीं है और ये सब इज्जत माटी के दिन है, बहुत सही वाले हैं। न पढ़िए तो ऐसे ही है, दूसरे के गु भाई। अबे कल्लू लल्लू, कल्लू लल्लू। क्या है यहाँ? जब पढ़े लिखे है न हो तो गु भाई बे करो ताले। कही है? हाँ। अब जब बड़े आदमी हुआ है, हाँ। तो तुम तीन जने जवान हो, हाँ। तो पढ़े जाना नहीं हो तो गु भाई बे करियो। ठीक है, ठीक है, कह दियो बापा। सीता लावा रहा है। हाँ, हाँ। अपने घर के बड़ा आदमी है अपने गाँव के। हाँ, हाँ, तो? तो कहता कि गु बहावे थे वहाँ। गु बहावे। अब गु बहाइयो के पढ़ियो। नहीं, पढ़बे, नहीं, पढ़बे। हाँ, हाँ। पढ़ाओ तो बताइए हम। हाँ, हाँ, बताओ, बताओ। गु बहावे हम लोग से? हाँ, तो तू कौड़ी के इंसान है। अगर गु ना बहावे को तो बैठो, तू बताओ। हाँ। पढ़ियो। हाँ, पढ़बे। भागियो तो ना? नहीं, ना भागबे। भागबे ना हम लोग। तो ठीक भाई में है। हाँ। बहुत आमदनी है। हाँ, हाँ, हम वही पढ़बे। हाँ, हमरे गाँव के सेठ जी हैं। हाँ। पहले कक्षा 1 से पढ़िन। हाँ, बापा। तो आज करोड़ों अरबों रुपया कमाए। अच्छा, बापा। हम लोग अरबपति हो जीबे। और का? पढ़ाई में तीन चीज। हाँ। बढ़िया चीज जब पढ़ियो, हाँ, तो तीन चीज से पैसा कमाए सकल हो। कौन चीज है बप्पा? हाँ, तो बप्पा बतावा जाए फिर, हमका अरबपति बने के है। हम तीनों आई हैं, तीनों लोग का अरबपति बनाई देवा। कोई ऐसा काम बताई दो कि राती राता हम लोग माला माल हो। हाँ, बढ़िया जब पढ़ाई करी, हाँ, तो करोड़पति अरबपति बने में देर ना लगे। तब पहले हमका नहीं बता। देखो, तुम बनो आला वाले। हाँ। आला वाले भी बंदक मार दिया। आला वाले। हाँ। हम तुमका बताए। आला? आला वाला। हाँ, ई का होता है? आला वाला, आला मतलब डॉक्टर। आला मतलब डॉक्टर। हाँ, जैसे मैं कान अच्छा, जो काने में लगावत है, गर्दन में लटकाए रहा है। कान में कहाँ लगावत है आजकल डॉक्टर? अच्छा। गर्दन में लगावत है। गर्दन से लगाए के जो पैसा ठूसत है। अच्छा, अच्छा। हाँ, बुखार है, कान नहीं तो हमका बनाई उस काने से हम गर्दन में तो मैं जो है, 1000 फीस लिया, 1000 फीस, हाँ। और दो चार ठो जाँच लिख दिया तो 1000, 2000 वो कर दी, तो दिन भर में 30-40 हजार रुपया, 50 हजार रुपया दिन भर में हो जात है। हाँ बप्पा, ये तो सही बताई दियो आप। जान लो कि करे के। हमका डॉक्टर बनेगा, हमका। हाँ, डॉक्टर बनेगा। डॉक्टर। अब तुम भैया का बनी हो? जन्म राज बप्पा। तुम बड़े नटवर लाल हो भैया। अरे बप्पा। हाँ, तो तुमका ताले वाला बनाओ, दिक्कत है? ताला। चोरी होत है, ताला वाले में चोरी होत है, बड़ी बड़ी गाड़ी। अगर जान न पाइयो तो हमें कचूमर निकाल ली। तुम देखी तो यहाँ भाग आकत हो, तो चाबी बनवाई लो, या तो कोई के सट्टा वट्टा काट दो। काहे बनवा के चाबी? बस वही में जान लो कि एक दिन में माल लूटो, जान लो कि मामला सब फिट। हाँ? No, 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 no. और पढ़ लो, तो अगर ढंग से पढ़ी हो, तो आगे और बढ़ी जी हो, तो ये सब काम छूट जाए, ठीक है? हाँ, ठीक हो। तो वो में करोड़पति बने में, अब भैया तुम्हारा क्या हाल है? तुम कहाँ बने हो बप्पा? हम दादा, हम पढ़बे ना करब, हम बहुत मुराही करत ही। हाँ, हम पढ़बे। पढ़ियो? हाँ। तो थोड़ा बहुत पढ़ लो तुम। हाँ, तो माला वाला पढ़ियो। हाँ, तो माला। माला वाला है। हाँ। घोरहुआ माला जो है, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा माला उकर लो, हाँ। लाल पेड़ पहन लो। अच्छा। और का? एमा कैसे कमाई हम? जहाँ जहाँ बैठ जाओ, पर्ची खोलो, पट दे पैसा आवे लागे। हाँ, हमका ये काम दे। नहीं, तुमका नहीं, तुम पढ़े में तेज हो। हाँ। पढ़त है? हाँ, हाँ। तो इससे जो है, इनका जो है देबे, हाँ। तुम माला, ठीक है, बाबा बन जाओ। बाबा बन जाओ। हाँ। तो पैसा सही कर है? अरे पैसा बिना मांगे आई हूँ मैं। अरे कैसे मांगे? हाँ? अरे इज्जत, पाँव पकड़ी है सब। कैसे करे? अरे तुम, हाँ, 10 आदमी के यहाँ बताइयो तो एक आदमी के नीक निकलबे करिए। अच्छा। तो ओमा अच्छा खासा पैसा आवे लगी, तो अच्छा अब तैयार हो जाओ, पढ़े के हैं, ठीक है? हाँ, ये बप्पा बहुत नेक काम बता। अब चलो। हाँ, बतावा जा। स्कूल के तैयारी बनाओ तू। अच्छा, अच्छा, हाँ। अम्मा है उनका। तो अम्मा से कह दो कि तैयारी बनावे, लड़कन के तैयार करें, और कहाँ?